श्री आञ्जनेय स्तोत्रम् रम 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 रक्तवर्णम् दिनकरवदनम् तीक्ष्णदंष्ट्राकरालम् रम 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 रम्यतेजम् गिरिचलनकरम् कीर्तिपञ्चादेवक्त्रम् रम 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 राजयोगम् सकलशुभनिधिम् सप्तभेतालभेद्यम् रम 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 राक्षसान्तम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि खम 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 खड्गहस्तम् विषज्वरहरणम् वेदवेदाङ्गदीपम् खम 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 खड्गरूपम् त्रिभुवननिलयम् देवता सुप्रकाशम् खम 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 कल्पवृक्षम् मणिमयमकुटुम् मायमायास्वरूपम् खम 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 कालचक्रम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि इम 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 इन्द्रवन्द्यम् जलनिधिकलनम् साम्य साम्राज्यलाभम् इम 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 सिद्धयोगम् नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इम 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अंत्य प्रकाशम् इम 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 चित्स्वरूपम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि सम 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 साक्षिरूपम् विकसितवदनम् पिंगलाक्षम् सुरक्षम् सम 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 सत्यगेतम् सकलमुनिस्तुतम् शास्त्रसंपत्करेयम् सम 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 सामवेदम् निपुणसुललितम् नित्यतत्त्वम् स्वरूपम् सम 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 सावधानम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि हम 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 हंसरूपम् स्फुटविकटमुखम् सूक्ष्म सूक्ष्मावतारम् हम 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 अंतरात्मम् रविशशिनयनम् रम्यगम्भीरभीमम् हम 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 अट्टहासम् सुरवर निलयम् ऊर्ध्वरोमम् करालम् हम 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 हंस हंसम् सकलदिशयशम् रामदूतम् नमामि रामदूतम् नमामि श्रीरामदूतम् नमामि इति आञ्जनेय स्तोत्रम् सम्पूर्णम्।